का रे, केसे बतियावत ही रे? ना तोहरे देखा, लाडला हमार देवर है, ना बतियावत ही, ना देखा। अरे, तो अपने देवर हन, तो का करबू? अपने लगे लगाए लेबू का? का करी? तू तो घूमत है यहाँ उहाँ, लड़की लेके गाड़ी में बैठा के दौड़त है हीरो बन के। अरे सरवा चुप चाहत है भाई। का हो? अरे राजू, हमने मेहरारू देखत ही आँख मारत है, रोज पटरी आवत है, हम ना समझ पावत है। ई सुना, ई लेके जाला गाड़िया पे बैठा बैठा लइकियन के घुमावत है, हमहू के पता मिलल है। का यार? का भैया, हम तो आए रहे कुदाल मांगे। इनके ओरी मत तका, इनके ओरी मत तका। ई हमें ना बताएन है, इनके ओरी मत तका, हम मोबाइल से चैटिंग देख लिया था, चैटिंग। हमारे कुदाल मांगे। पटियल, पटियल भाई। ना, ई गलत बात ना, ई काम ना करी। काहे ना करत है? आ देखत है, दिनों रात देखत है, अथुआ बनावत है, रील बनावत है, दोनों जने मिल मिल। हाँ, तो पटियावत ना है का? तोहार का फटत है? तू तो यहाँ वहाँ गाड़ी लेके दौड़त है, ना मेहरारू के समय दा, ना घर में नून तेल दा, का करी मेहरारू? काका, तू दे दे, झरत हऊ का? हाँ, तो हम बनैबे करब सबके संगे रील, तोहके देखे के तो देखा, सपोर्ट करेला तू, ना करेला सपोर्ट। भैया देखा, जाना? देखा हाल ऐसे न बा, ऐसे गाड़ी ओड़ी लेके घुमावत है लड़की। हाँ। कहो भैया। का भैया? भौजी यहीं मजाक ना कइ सकी थोर बहुत? तू मजाक करबा का? अब जो गाड़िया पे घुमावत है छछूनी जन के, बड़ी निक है का हमरे भौजी? बताओ, इतना निक के मेहरारू छोड़ के जाते छछूनर, छछूनर मेहरारू ससुर हमार जवान हो, देखबे जवान हो गया, हमार अथुआ यार वार का, हमरा तू बतइबे का? ना बताइए, सब बतावेला। तोहर बहिनो फोन करे रहनी, कहत रहनी कि देखे रहे फलाने घुमावत ना गाड़ी पे लइकिन के, देखे रहे। ज्यादा बतियेबू। हमरे बदे समय ना है, दूसरे के ब्यूटी पार्लर में घुमावे लेके जात है या पिज्जा बर्गर खियावत है, हमरे बदे समय ना बा। लिया के देत ना का, ओ बड़का बड़का हो वाला गोलका का होत है, पिज्जा है, बर्गर, चाउमीन लिया दे। भंटा, आलू, टमाटर। नहीं, बड़का बड़का देत ना लिया तो है जौन रोज रोज ए, देखा। खात हो, घात हो, जो जौन बतियाई एको तो देखित ना है हम घर में। हाँ, देख ला, पूछ ला। एको तो ना देखित। का? घर में एको चीज ना देखित। रहत अक्को दा घर में रहत है, दिन में कतो जब है पबजी खेलत है, कतो अथुआ खेलत है, पटावा। पटाल भैया लग जा। देखा। तो ही ले ले, जा। हाँ, तो है ये है, तोके छोड़िए दे, तोहर ये सौर तो छोड़िए दे। अरे भैया, देख बा, तू ठीक बाटे, हमें छोड़ देबे, कौनो दिक्कत ना, मान ला, हम तो दूसरे के साथ तो ये है, का करब? वो छछुनरिये मिली त, छछुनरिये। का करब, मर करी। ओ, देखा, अब खुल गल ना राज इनका। हाँ, पोल खुली है अब। खुल गल। का करी, खुल गल, खुल गल। हमरे देवर भौजाई के ठीक बा, का करी? हमरे देवर भौजाई के बतावा, इछलंग लगावत हवा, तोहार तू खुदे अपने मुँहे बताए देला। अरे सरऊ काटा वही भीतरे भीतरे तो समझ में आई गई उनके। कटी है, तू हमरे साथे रहिया, ई का कटी है? आ तोहार सेटिंग वेटिंग चलत बा कि ना? नहीं, ना चलत बा? चला हम करा देती तोहार सेटिंग। करावा। चलबा हमरे नैहरे? चला। चला हमरे नैहरे, तब चलबा हमरे नैहरे? हाँ। चलता हमके छोड़ देता, इन त करिए के लिए के रखी है। चला हमें हमरे नैहरे छोड़ दा। कहो भौजी। हाँ। हौ जौन तोरे बगलिया है, बड़ी टाप लागत है, का बात? कौन हो? हौ जौन ऐसे से कर ले, हाँ। नाही, हो नाही हो। हाँ, कौन? गोर होके एकदम मस्त के। जौन ऐसे, ऐसे कर ले। अरे नाही भौजी। तू ना जन तू का? कैसे चले ले? जब तनकी सा ऐसे, ऐसे चले। नाही, ऐसे, ऐसे ना चले। उ तनकी जौन ऐसे, ऐसे चले ले। हाँ। जौन ऐसे, ऐसे रीलिया बनावे ले। हाँ, रीलिया बनावे ले। हाँ, सड़किया वो पार ओकर घर बा। हाँ, उन्हें कहा था ही। हाँ, सड़किया वो पार उनकर घर बा। ओकर घर से हमरे घर झगड़ा चलल है। काहे? वो हमरे भवा से सेटिंग कइले रहा। अच्छा, ई बात है। हाँ, वो पकड़ाइ गइल। हमर बाऊ माई बहुत मारेन ओरेन। और ओकर घर से हमरे घर से झगड़ा बा। और देखा तोके लिया के जाब तो भैया तोके ओरे बाल दिहा सुन। अरे बाप। हे, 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 के पटा लेते, के पटा लेते ना, बड़ा मस्त फील मारे। ए। का? अरे यार, भूख लाग बड़ी तेज, कुछ खाना ना देबू कि ना? साग भात बनैले, चला खाइ ला। अरे साग भात ससुरा हम खाए के दिना जियब रे। ई बतावा, जब घरवा में नूनवा तेलवा ना लइबा त खेते में रहल बथुआ रहला और चना रहला, और वह, बनाए ही साग भात, चला खाइ ला। अरे चल, चल, तो उठा, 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 चल, चल। अरे तो साग भात का बनाइ देबू? उ सरवा हमें एक तो इतना मेहनत वाला हम काम करी थे। तो का पाँचों प्रकार खाबा? पाँचों प्रकार खाबा। अक्को दिन ससुर लिया के दी है हमें। घर में लाके रखबा नून तानी रोज, तबे न मिली। रोज रोज लिया लिया खट खट फरसा चला के देत है। और तू जवन हुए ढकेलत है 250 सेर जवन हुए, तो ना तोरे समझ में आवत हो का? मत बोला, वो नाबालिग है। नाबालिग को कुछ कहो। तोहई अम्मा तो ढेर बढ़ाए हो। हाँ, हाँ, चलो, तोहई उन्ने ढेर चढ़ाए दो शिकार चढ़ाने। अच्छा, अगर चला। कौनो दिक्कत आए, चलो, तो तोहे बताइब हम। जोन्हरी के मोट रोटी। जानो कि ना? चला मोट। चला, आओ, पहले खाना खा चल, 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 खिया नहीं, चल, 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 उठा, उठा, चला, खा ले, चला।